का मतलब, ऐसे बैठ ले, पकड़ा देब हम। अच्छा, एक काम करे। हाँ? गाड़ी मुड़ावा तू सब। काहे मुड़ाई? चलते हैं, से लौट जाए। चला ना। सही में? ना जाइए अब। चला। चला मुड़ावा हो। मुड़ावा, तू सब और दिमाग खराब करे रहत है। अब सुना। हाँ। पीछे मुड़ के लखा जिन, बताइ देत ही। ऊ काहे बिना? तब हम सब आब ना, फिर चला जाब। जैसे कहा तन में जीजे मान ला, चला। चला। ठीक है, आवत जाऊ, आए? आवा। जल्दी आवा। चलत रहा। हाँ। चलत रहा ऐसे। हाँ। हे भैया, हे सत्यम। हाँ। अरे यार, गजोधर सढ़ुआइन जात यहाँ। का बात करता है यार तू? अरे यार, तोरे विश्वास ना, ना, ये जाने चौरटवा देखते घर तैयार होत रही हैं। अरे यार, अबे कहीं यार 2-3 दिन और रहबा यार। पगला ना यार, चला दिखाई तोका हम। अगर झूठ बोलत होबे तो मुकरिन से मारब। विश्वास ना तोरे? नहीं। उठा ही पर। चला। नहीं लगते, चला। चला। ये एक सढ़ुआइन तू सब चली जाती है, हमका तनिको अच्छा लागे ना, हम कैसे रहब अकेल? तो केका अच्छा लागत बाटे, हमको सब थोड़ी अच्छा लागत बा। हाँ, तो रहे दे जाए ना। अब आई ही तो जाए परवई करे अपने घरे ना, दीदी तो अहिन, तोहर का है, तू तो रहिन लेबा। अरे वो तो है ही है, तू सब चली जाती है, मान चल हमार सब जिंदगी एकदम का बात है, सुनसान कइ देती है। तो का हमरे जिंदगी में फूल खिल जाता है, क्या बोलत है? ए भैया, ए रुका। तो रहे दे जाए कि ना। कहो हे। जाए पड़े। का हो? कहाँ जाता है? अरे ना, सब छोड़े जाती, घरे जाती है ना। छोड़े? हाँ। अरे का बांध के रखे रहेगा? अरे घरे जइहे, टेम्पू पकड़ावे जाता है यार। का, कौनो दिक्कत है का? कौन दिक्कत हो? कौनो दिक्कत नहीं ना। तो काहे छोड़े जाता है? ए यार, घरे जइहे, फोन आवता है, सब खेते वेते में आलू बोवे के है, धनिया लहसुन बोवे के है। धान काटे के है। हे, कहो, हाँ? आओ चला फिर फरू वरू ले ले, चली जाए। चला। बोए जाबे हो? हाँ। हाँ यार। साले अपने घरे हजार गारी सुनत है, काम छूबे ना करते, जाबे के सब आलू बोवा, तू दिमाग खराब है का? पागल है का? बहुत मस्त आलू बोवत हैं। एकदम बढ़िया आलू बोइस हम। और हम कह रहे बोआ देत, कहे हमसे डुलहिन ना बनता है। ऊंच ऊंच मेड़ी मारित हम। दिमाग जिन खराब करे, जौन तू सब देखे जा चला आया है। का भा? हम कहते का भा? रहा दे जाए ना, 2-4 दिन और रह ले। काहे का? का कुछ हुई जाए 2-4 दिन में? अरे यार, बताओ दी काम है, कैसे ही रह ली है? रही तो इतना दिन। ए सढ़ुआइन, तू जा जिन ना, कैसे हमार बीते? का करी जाई ना, का बोलते हैं? बूढ़ा ये है, कैसे बीते? खटिए बीते और कैसे बीते? अरे भैया, वो तो बीतबे करे, मतलब कैसे उड़ब जब खेलब कूदब, सबके खेलत कूदत रहे, बोलत बतलात रहे। अरे तो वापस सढ़ुआइन बुला लेना तू। कहत ही, कौन साइकिल से लिया जाता छोड़े? हाँ। तू यार, ए, हाँ? गाड़ी लेके आओ पहले, जा। गाड़ी वाड़ी रहा, हम साइकिल छोड़ देब, समझे? पहले तू जा यार, हाँ, सबे दिमाग हम जानते हैं। अरे यार। अरे आवे तो गाड़ी से और अच्छी बात है ना, गाड़ी हम छोड़, टेंशन ना ले, हम छोड़ देबे। अरे, एहन जनतू ना चिरकुट है। लागत तो नहीं है। ये तो वो छोड़ा ना छेड़ी है रास्ता में। नहीं, सही, तू चला, चला साथे ना गाड़ी, हम कहत ही। हाँ, कौन गाड़ी अच्छी जो चार चार पाँच पाँच जने आई जाबे तू? अरे तो यार, ए बैठ जाइए, उनका छोड़ देब ना जो ना है। अरे हम सब बोलत बतला तो ये चला जा, तू टेंशन जिन ले, आप जा। चला फिर बोले बतला, हम चलते ही। तू का करे जाता है? अरे तो सथो चल ना सके थोड़ी दूर ताई। लिया चलते हैं ना। कहाँ इनका लिया? ओस कही तो चली तो घूमी तो कहीं गोड़ पिराता है। ना, आज ना पिराता, मिजवाए कर। हियाँ से निकल ले, हियाँ से निकला यार, दिमाग खराब। चला तू, आओ चला। पता ना कान ये लोंगाड़ पता लाग जे। जीजा टेंशन जिन ला। हाँ। जाता है, 2-4 महीने में फिर आई जाब। चला ठीक है, सब काम हम कर ले तो आओ फिर। हाँ। रोया ओया जिन ना। अरे मया लागत फोने में बतला ले और का। करे ते काहे रोवत है? जिन जा। अब आई ना चाहिए। ए, सढ़ुआइन हमारे जतिया हम रोकते ना, ते रोवत है। मैं सब जाए से रोवत है। गाड़ी आएगी। ए, सढ़ुआइन आओ, गाड़ी से आए चलो तो। जाए जीजा। को मतलब तू सब गाड़ी लेके आई है, तू सब सुधरबे ना का? हम ले चलब। हम ले आई जाबे यार। हम ले आई चलब यार, भैया, हाँ, गाड़ी चाबी तो बताई, हटा। सढ़ुआइन तू जिन जा। हट ए, यार। छुअत का है यार तू यार? तू चुप रहना, मार दे। हट जा कहत ही। दूर रुक जा यार, हम ले आई जाब। हम ले आई जाब, गाड़ी हम आया। गाड़ी का बिना मंगवाया हमसे तू? गाड़ी क्यों ना लाई जे, हियाँ भाग ले, दोनों जने तुम्हारे गिराए के मारब तोहका। साइकिल लेके भागा पहले। सड़ुआइन, आओ तू बैठे, दूर झगड़ा जिन करत जा ना, बोलत है। सड़ुआइन, आओ बैठे, हम नहीं चलबे। हाँ, हट जाइए यहाँ से। सड़ुआइन जिन जना, हमार कैसे बीते? साइकिलिया छोड़ दे, काहे ते रोता है, हाँ? तोहार बीत गया है, हमार न बीते। बुढ़ाई गया, कैसे इनके बीते? मारो बीसे ना पर। बुढ़ाई के बाटू। यहाँ दोनों जने भागा हिस पहले। ना जाके हम सड़ुआइन चला तू। तो इनका कादे पकड़ ले यार। का करे, गाड़िया मंगवाए हम जेते। अब तू होश में रह तो बताइ देत ही। सड़ुआइन चला, ए! बैठा तू। छोड़ का दे ना। अबे तो पकड़त का यार, ये भाग पहले, भाग। सड़ुआइन तू। अरे भाई, हम मार के गिरावे, जब साले मार साइकिल गिर गया। बुढ़ाई के यहाँ सहूर ना आया है इनके। भाई, ये ए, तू जा यार, ये तू भागा पहले गाड़ी लेके। हम साइकिल छोड़ देब, हम साइकिल। कहाँ झगड़ा करत हत क्या? अच्छा, सड़ुआइन। पहले कहाँ है वो, कहाँ है वो? मिला ले, सड़ुआइन। अब है हाथ तो ऐसे मिलाई है। हट जा। सड़ुआइन छूटत ही हाथ में मिला ले। अरे, एक खजली भाई। अरे राम। हट जा यार, जा यहाँ से। ना हटो। ये भाई। देखो, चुम्मा लाई ले है। चुम्मा लाई ले? हाँ। पोछा यार। चला सर, हाथ में मिली ना, गाली बना ली। हाँ भाई, अबे, खड़ा ही भाग पहले, भाग। जब तक न जाई, तब तक देखब हम। यार, तू सब काहे दिमाग खराब करता है? तोहरे सब तो सड़ुआइन है यार, हमें ना परेशान करी। हमारे ना है भैया। तोहरे ना यार, इनके तो है। हाँ रे, इनका भेजा ना, तू जा यार। जा, चूरी उरी सब कुछ, बिस्कुट उस्कुट ला के देत रहे हम। अपना बीड़ी के पैसा ना रहा तो इनका चुर्री ला ला देत रहे। आ बैठत जा दोनों जनी। अब भाई बैठिए, तू हो जा हियां से। गाड़िया तो ही ना चलाई ले। चबिया भाई हम बहाए दे खेतवा में ही। गाड़िया तो ही ना अच्छा चलाई ले। हम पीछे बैठ जाब एकदम। ए पर आई जाबे चार जने। हम पतरे तो वही। मगर हम दुइये मोट कही ना। तो पता, उन्हों पातर यहाँ। तो इनका तू मुड़वा बैठोगे का अपने? नाही, गड़िया पे। इतनी देर में बहस करे, अबे तक हम छोड़ आए होई। इतनी देर बाद, इतनी देर तू चला जा हियां से। हम ना जाब कतौ। सलमान, तू चला। छोड़, हम सुना है। तू चला, इन्हें लोखा इंसान है। हम बताओ तही। कुछ जिन बताओ हमका यार। जुगाड़ बताओ। सलमान हो। चल, हम तो काने पर भाई छोड़ देते हैं। तू उनसे दूर है, बता देते ही। काहे का? ओए हमार ही। चला, चला, ये निकला। जनी हमार है, छोड़ो तो। चला, जल्दी, जल्दी, ये निकला। बहुत बदमाश है तोहरे गाँव का आदमी। को मतलब तू सब सुधरबे ना का? का भवा भैया? यार, काहे मार खवैया है, तू सब पिछुआए है। मार ना पहुँचावे चलते ही बस लौट आवे तुरंते। हम पहुँचाए देबे यार। अरे यार, चला, चला तो कुछ हो जाए, पानी ना पिए बच्चा। मतलब हम टेम्पो पकड़ा जाते हैं, वहाँ के पानी पिए के दे? घर तई ना जाबे? घर तई ना जात ही। तो चला रोडिये तई चला चलता ही। यार, तू सब लौट तू यार, काका यार। भैया, हम बेगिया पकड़ ले तो का मतलब ऐसे बैठ ले, पकड़ा देब हम। अच्छा, एक काम करे। हाँ? गाड़ी मुड़ावा तू सब। काहे मुड़ाई? चलते हैं, मौस पे लौट जाए। चला ना, सही में? ना जाइए अब। चला। चला मुड़ावा। मुड़ावा, तू सब और दिमाग खराब करे रहते हैं। अब सुना? हाँ। पीछे मुड़ के लखा जिन, बताए देत ही। वो काहे बिना? तब हम सब आब ना, फिर चला जाब। जैसे कहा तन में जीजे मान ला, चला। चला। ठीक है, आवत जाऊ, आए? आवा। जल्दी आवा। चलत रहा। हाँ। चलत रहा ऐसे। हाँ। चलत रहा हो। सढ़ुआइन यहाँ। अरे, यह बाटी यार, पीछे मुड़ जिन लखे, बस चला। ठीक है, चलत ही। सढ़ुआइन तनी जल्दी जल्दी चला। हाँ यार। अरे भैया, दोनों जनी यहाँ। अरे बाटी यार। हाँ। चलो जल्दी। पीछे मुड़ जिन लखे आए। हाँ, हाँ। चलत रहा ऐसे। हाँ, चलत है। चलत रहा। हाँ, मजा आए यार अब। अब मजा आए। आवत हो। कहो भैया, सढ़ुआइन हरे आवत यहाँ सथवा। कहो। यार, बोलत नहीं है यार। देखा तो। कहो, यह देखा। अरे यार। चूतिया बना देन ना। बड़ा बेकार है यार। वाह भाई वाह, बहुत होशियार निकल लौंडा, देख ले। चली गई सढ़ुआइन यार। अब कैसे होए? कैसे होए, नीक ना लागे और का। अब यार भैया, हमारा मूड बहुत खराब हुई, का करिए अब? हाँ? ले गाड़ी ले चल, हमसे थमे हमें ना अब। तोसे थमे ना? पकड़ा है का जल्दी से। अरे का हमरे ढेर ताप हो गया का अब? थामा मुँह पकड़ा है, नहीं तो गए। अरे यार। चल भाई। मारी सब बेकार कर दी। सढ़ुआइन।